मतलब ई रोगवा तोहरे भा है। कौन ई अरे, मतलब है? अरे, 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 तू लगाए रहा, लगाए रहा, लगाए रहा, लगाए रहा। ओ, जाऊ जहाँ चश्मा लगाए के जाऊ। अबे तू गऊ ना, अबे तू मिलवत यहाँ फिर आई हियाँ। का हो हरकेश? ठीक है, बतावा। अखियाँ उखियाँ खोलाया का यार? पागल ओगल है का यार? क्या था के यार? हाँ यार, आई फ्लू वायरस फैले था पूरे गाँव में यार, आरी बगल चौगरदे हो गया, फैल गया है। चुप रहा, तोसी के कहत रहन यार? तुमका ना पता है का? हमका तो ना मालूम है। यार, चारों कइती फैल चुका है, अपना गाँव बचा है सिर्फ। कहो। और का? हमका तो पता ही ना रहा यार। काला चश्मा लगाओ ना, तोहरो पकड़ ले। काम करी, फट से महू ला ली अपनी लड़की का। लगा लिया। अच्छा, ये बताओ, मैं सुनील देखा का? हाँ, हम गए हैं, मिला रहे हैं अगवा। एमू गए ने? हाँ, चिलम पिए गए रहे हैं। का ससुर के आज जुती आई थी मिलने को। जाओ, देखो। लावा यार राजू, निकाला यार, मलो। निकाला तैयार। चिलम तैयार ही है, जल्दी, इतना लेट ना करा करा, मन लाग यार। का निकाल रख दे, के वाला मांगता रख दे का यार? निकाला, निकाला। ए यार। कहाँ तू हियाँ लिबिर लिबिर चला रहा था यार? पहले ही बताओ, का करता है हियाँ? का करता है बताओ? कुछ ना करता ही, का करता ही? एकरे गंजड़िया के साथे का करता है तै? का बुआ? ए, नहीं बोलाए ना, आओ चला वहीं अखाड़ा कुदा ले, मुँह अखाड़ा कूदे आ रे। हाँ, साले नहीं के सब आदत जानता है, तू का करता है बहिने, हमका सब पता लागत यह है। तू जानता है, बतउबे तो हम जानब ना। का करते रहे बतावा? तो वो कुछ काम धंधा नहीं ना, काहे एकरे साथे घूमत है? अरे अखाड़ा कूदे, देख ले, अखाड़ा कूदत रहे। ओका साले उतार के चप्पल लागम मारे ना, हो जाबे सही का जान ले। का सारे के खाद छीटे का खेते में? हम घरे। ए, पहले सुन ले। हाँ, बतावा। अगर आज के बाद सुनील के साथे दिखाए। हम कब घर में बता देता है, नहीं घर में आ जाए के। काहे खातिर बोलावत रहते, हमेशा हेरत रहते? हम ना बुलाए तो खुदे आ रहे ना। अरे ना, तोहार कोनो रोक दाब है ना, ओके? उनका तो हम सही कह देब, घबरात काहे हैं? सही कह ले, जा। हमका ना बोले अब। नशेड़ी, आज बगिया में गांजा पियत ही, हम देखत ना यही। अब कैसा भी ना मारता है? कुछ कहे तो का हुआ हम? का कहा है? खाद छीटे कहे तू, वह खटिया लगाई बैठे, बहुत नीक काम कहे तू। तो हमका कुछ पता तो ना है कहाँ का रखा है। काहे तू घरे में तो रहते ना है, दिन भर नसान रहते, घूमबे उनके सबके साथे। का था, काहे भैया बिगड़त हा? इनका आदत जानती है, जाए घूमे बगिया में बैठ के चिलम बनवत हम अगुआ पाते का। चिलम ना बनवत रहे, घरे अखाड़ा कूदा है। अखाड़ा कूदत यहाँ है। कहो भैया, अब ये बाकी रहा करे के? इनका बताए दिन काम में छुट्टी जिन देवा करा, इनका इतना काम बताए देवा कर कि दिन भर के साथे घूम ना पावे। काम हुआ जाए का अखाड़ा तो कूदत रहे है, बताए दे तो सबेरन काम। ए, बताए दे, तोका जाने के नहीं चाहिए। उसरा है खेते में पाँच गिरवाए ये काली, हम कहे इनका छीट दई है, आए? बाकी काम हम करते हैं घरे का। ये जाए उनके साथे बैठे हैं, जो ना है राजा के। काहे राजवा के साथे घूमत है? अखाड़ा कूदे करे, वही। जब तक ये खाद छीट के आओ ना, खाना पानी बंद नहीं करे। जानता है तोरे भैया बिगड़ी है, का करे जात है? मन भर के है इनका। चला हो। उठावा पर पलरी और फरुआ तसला। अब पहुंचा खेते में। जाते, ज्यादा कचर कचर जिन ना था। नहीं, अबे हाँ, बहुत ज्यादा ओवर बोले लगी, मनई संघत के असर आए कहे, नहीं तो एक दाएं डांट देत रहे, मुंह मारत रहने। चला गदेला है ना, बे, जो ना तो छोटे तो वहाँ कौनो जरूरी है। छोट है तो तुहिन तो दुलार दुलार से बढ़ाइन बाटू। अब ये कहता है। चला गए घूमे टहरते के मतलब थोड़ी है कि तू मारबे, पीटबे, बोलबे। अब वो आप यहाँ खाद छीटे हैं, ये खाना साना उनको दे दू, और हम जाते ही चश्मा लावे गदेलन का। का होय चश्मा? अउबे बताऊ। अब पहले न बताई दे। अउबे बताऊ, बस इतना जानते हैं कि वो गदेलक लखे रहू अपन, आए? हम जाते चश्मा लेके आवे। चला ठीक है, जा। पंखा कूलर से ना गरमी जाला, सारा मेकअप हमर सही झुराला। कहाँ गऊ? नहीं, बाहर आ बताओ। का भा? एमुरियावा। आउ तो मान चिल्लाए लगी है, काज नहीं कर थका। कहा थे का करे, गुड्डू के बेटौना आ रहन अपने हियाँ। कहाँ के आए रहन, क्यों ना आए रहन? अब हमसे झूठ बोलत कि हम अपने आँखी से तो देखे नहीं। तो का भा बतावा? हम कहते जब बाप महतारी झगड़ा भा आए, जब उनके घरे हम सब ना जाए तो का करे हमरे घरे उ आए रहन ही। आज गदेला हन, मान ले, अरमुस सरमुस फरा है, खाए आइन गए तो का भा? बरैया बहुत बान्हत जाते हैं सबे। हाँ। और तोका कुछ पता है? हमका तो ना पता। वायरस फैला है। कौन वायरस? Eye flu. Eye flu, ई कौन बीमारी है? अरे आँख ओख लाल होइ जात है, बा देखत या हरकेसवा लगाए रहा है। हाँ। और सबके होइ गया, यही बरे हम गए चश्मा लाए है। सबका लड़किया सयान के सबका चश्मा लगावे पड़ी। सबका ले ले आए, ये का जान ले आए, कि तोहरे बरे लाए बाटे। यही बरे कहा जात है चश्मा खरीदे। आई हमार आटा, ई दोनों लड़किया के आ। अब चली, अब हम चश्मा लगाए फिर। चश्मा लगावा जरूरी है, लगावे के परबे करे का। ऐसे हमेशा लगाए रहा? चाहे जहाँ जा, चाहे बहरे जा, चाहे घरे में रहा, 24 घंटा लगाए रहा, क्या खाली सोवत की छोड़े के है बस। बतावा ले, जौन जमाना आइ गया है कि लड़कियो लगावे, सगियानो लगावे। हाँ, सब लगावे। अभी हम जाते हैं गुड्डू खिया रहा लेके। काहे बरे? वो का करे, आप लड़के भेजेन हमरे हियाँ। छुआ छूत ना होती बीमरिया। यही बारे तो आ रहन ही, भेजे रहे हुए गुड्डू। हाँ। कि जा उन्हों गदेलन के फैला द्या। अच्छा, उनके सबके भा है का? उनके बेटवा लगाए रहन चश्मा, देखू कि नहीं? हाँ, चश्मा तो लगाए रहे। यही बरे यार, अगर एक दाँव चिताई देखा देस ना, हाँ। तो आँख लाल होइ जाता है। पहिले रहन ही, एक लड़की एक लड़की आँखी में आँख डाल के लखत रहन तो प्यार होइ जाता है। अब अगर लड़की लड़की लख देता है, गदेला सदेला ना, तो आँख लाल होइ जाती है। इतना आँखी में बिख भरा बा। एका पकड़ा, अब जात है गुड्डू खिया हम। ई भैया रे बरे बा का? दोनों भैया क्या तो आ जाई हम आया। बतावा ले, चली अब चश्मा लगाई फिर। चुप मार के लगाई बैठा, हम आवत ही। कतो जाबो अब ना? जाओ, लगा के जाओ। चला ठीक। कहो। हाँ? बाहर जा खदिए सब? हाँ, हाँ, बाहर दिन। कुल छेड़ दे, हाँ? छेड़ दिन सब। अच्छा, ये बतावा। हाँ। का करे गुड्डुआ के बेटौना आ रहा अपने हियाँ? हमका का पता गुड्डुआ के बेटौना का करे आ रहा नहीं, हमहीं से सब चीज पूछा है। अरे तू घरे ना रहता है? तो हम हुआँ खाद बहाई गया होता है, यहाँ घर रखाई जाई, हुआँ खाद बहावे। अच्छा चला ठीक है, जानते हैं काम कर क्या, ढेर गरमा जिन, जा खा लिया, जा खाए के आराम करा। आवत ही हम। भौजी, ए भौजी। हाँ भैया। कहाँ भैया चले जात हैं तमतियान? ओइसे तमतियान रहत हन, गुड्डू खिया रहन लइके गा। चला तू खनवा खात बताई। अरे खाना वाना हम ले लेबे, तू जा हुआँ देखा नहीं भैया मार कर लेंगे हुआँ। अच्छा जा फिर ले खाए ले, हम जात ही देखा, आए? हाँ जा। कसो गुड्डू, गुड्डू, कहो गुड्डू। कहो हो? अरे हमू आवत बताई। कथा बरे यहाँ बुलावत हो? देखे, जे दूसरे बरे गड़हा खोदा था ना, वो अपने गिरा था। नहीं भैया, अपने बरे राखी बहावे बरे गड़हा खोदे। अच्छा चला, सब छोड़ा, जाए दे, जौन होइए तोरे साथ ही सब होई चाहे, ठीक है, अच्छी बात है। अरे नहीं, ऐसे काहे कहा था भैया, जाते हैं हम रिश्तेदारी तैयार है। अरे तू चाहे जहाँ जात हो, पहले हमका ई बतावा। हाँ, हाँ। कि का करे बरे तोहरे अमित हमरे हियाँ गए रहन। कब गए रहन भैया? एका बोला के पूछ लिया उनसे, और आइंदा आज के बाद जाबू न करें, कोई इहो बता दे। अरे हम आता है, जब झगड़ा लड़ाई भा है, तो कौन जरूरत यहाँ जाए क्या? हम कहा थे का करे गए रहन फिर? मतलब ई रोगवा तोहरे भा है। कौन ई अरे, मतलब है? अरे, अरे, तू लगाए रहा, लगाए रहा, लगाए रहा, लगाए रहा। हमका ई सब जिन देखावा, ई सब देखे से होता है बा, हमका पता लाग बा। यही फुलो आप। चाहे जौन फुलो होए, हमसे ऐसी मतलब ना है ना, हम जानता वही, ई सब देखे से होते बा। और जेथा बरे हम आए ही। का बा बतावा? ओका तू डील करा। हाँ भैया बतावा। ई सब जौन ले ले घूमत हा बाप बेटवा ना, हाँ। इहे करे करे नंबर किए भेजे रहा तू। अरे भैया हम भेजे केहू के ना रहे, जब हमार ता झगड़ा बा तो कौन जरूरत के जाए इनके उनका ससुर के जो ना है। हम तोहार सब जानते ही, सोचत हा कि अपन बेटवा भेज के फैला देबे ना घरे में। नहीं, नहीं, ऐसा कुछ ना है भैया, हम रुक जा, बुला के पूछत ही ना। हाँ, बुलावा। काहे का वो करत है? अरे भैया अमित, कहाँ गया हो? का बा? कहो, इनके किहाँ गए रहा का तू? अमरूद खाए चला गए रहे। अरे, तो इनके ससुर किहाँ का करे, अमरूद खाए चला गए रहे? बाइक बीरो में इतना परा है, अमरूद एक कमी यहाँ तो का? पहले सुन लिया, और ससुर समधी हमका जिन बनावा ढेर के, समझे कि नहीं आए? और तोहार दोनों जने चाल देखत ही, जौनी पहिर पहिर टहरत है ना। नहीं, पहन के टहरत ही, तो हमें कौनो दिक्कत है का तो का? नहीं तो का करे, हमरे खियार अमरूद खाए करे, हमका ये बता दे। बोलत है ना तू, हम का गिचिर गिचिर करे है अब? करा भैये। हाँ? इनके इतनी बड़ी मजाल कि हमरे खियाँ गए कहीं, तू अपन लड़के बार जी रहा बस। इनके खियाँ का अमरूद छोट छोटा बहुत मीठा है, तुमके जाई खाए क्यों ना इन्हें? अरे नहीं ससुर खियाँ तो का अमरूद खाए जाग रहा ना, इतना बड़ा बड़ा लाए है, तोरा मामा किया वो धरा फ्रिज में सरत है। एक को देखो करते खाए भी ना। अब जाते ना निकाल ले खा। लाग ढाई ले आ फ्रिज में ओका, जब दे तब खाई ना। तो जा ले ले, क्यों रोके है घर में? धरत बा। देखिए अमरूद खा जात हैं जौन आज सरा सरा अमरूद। चाहे सरा हो चाहे नीक हो, तोहरे खियाँ अगर हमार लड़की आवत हो तो बताया। नहीं आवत ना है, ठीक है, लेकिन अब ना जाइए बस। हाँ, ना जाइए। चलो, ऐसा बात है तो। तो ज्यादा अगुड़ लागत है, अब ना जाइए। आखिरीन बार तोको सहेजऊ आया, इहो जान ले, ना फिर जान ले, फिर छोट की बात में बड़ा बखेड़ो होइ जाए, इहो जान ले। ना तो का करबे भैया, कुल घर लपटिया के मारे हो भैया, का हमका? लपटिया के न मारे, समझावा है, ना तो उहे जौन चाहता उहे होए। ना तो ठीक से रहा, कौनो बात ना, आप समझा दी नहीं। लड़किया हन, मान ला चला गन, लड़किया अब पानी के, बरसात के पानी के रोक ना सकत। तो का करिए, ले जाके हमरे घर में फैलइहैं का, जौन गंदगी ये कुल फैलावत है? अरे, तो भगवान के देन आ बीमारी। चलावत है टेम्पू घूम घूम के, कुल तुहीं ला आए करत है गाँव में। हाँ, हाँ, चलो ठीक है, जा, जौन करे को कइ ले, जा। ज्यादा लंबरदार ना बना। ढेर करो बाया जी, तोरे घरे आई देखे मतलब ना हुआ, लेकिन तोका समझावा जाए ही बस जान ले। नहीं, तो का बा, तू आए के हियाँ बखेड़ा रोपे हा? बखेड़ा का, उनके समझावा जाए, वही जौन घर है इनके लड़के उधर मुतवा तोरे। तो का भा, चला ग रहन लड़किया, तोरहन लइके चला आया। तुहीं तो कुल मिलायन बाटू, तोहरे सब गुड़ चौंटा वाला ही काम है यार, तो हाँ इनका है। वाला। तो एका मतलब तू लड़े चला आया। हम जानत रहे तू जाता हुआ जौना। नहीं देखत या दुलहिन इनका? इनका का देखत यहाँ दुलहिन? या घर घेरे यहाँ हम आ जौन। हाँ, घर घेरे ही। चलत बताई। यहाँ पर लड़के बाजे रहे जा। इनका लिया के जो लिया जा घरे। नहीं भैया, लेकिन तू रोक देवा करा, लड़किया जिन आवा करा। अरे कौनो बात ना, आप ना जाइए, तोरे घर ना जाइए तो नौकरे। जानता हो, समझते ना, एक आदमी कौने मूड का मनई है, इनका मनई। हमार लड़किया जब केहू खिया जाते ना, तो का जरूरत है हमरे खिया आवे के? अरे तो अरे केहू ना जाए यार, एक भेड़ी ना पादे खेतवे में बरे। हो बता, बता, बता। हमका ढेर के असला मसला जिन सुनावा कर, समझे? हाँ। बात बात पे। हट जा यार, जो तो का हम जानी थे तू कैसे है। तो हाँ, ऐसे ससुर का जाइए जो ना बताओ। चल। फ्रिज में रखा अमरूद इतना सरत है। अरे खियाए होता तो इतना जाते ना, वो तो देखत ही। हाँ, चला, ठीक है, बात ना बढ़ावा तू बहुत ज्यादा। जानता है भैया, इनके बात के बुरा ना माने, पता ना कौने मूड के मनई है। अरे दुलहिन, तू तो बढ़िया मनई है, लेकिन उनका तनिक समझाए रहा। वो जो ना कायदे से रहा, जो यहाँ लइके रहन चला आवत है, एक ही अमरूदे बरे। चला ठीक है, आवे के ना रहन है, लेकिन चला आएन, हम जानत रह जाइए झगड़ा लड़ाई करिए, ई बरे हम चली आए, हम कहे जाई बोला लाई, ना तो भाई वही किच किच करे रही हैं। नहीं, कुल तो जौन है, हम मनई जात है, लड़किया बहुत मनई बीमारी है, बहुत कुछ निकरा है, लूला लंगड़ा मनई दुआरे चलावत है, तो का मनई सब लंगड़े हो जात अरे भैया, वो वाली बात दूसर रही, लूला लंगड़ा वाली बात दूसर रही। वो सोचत हाँ, छोट छोट घर में गदेला हाँ, अगर केहू आए त ई सब छुअत छूत से होते बा, और ओकरे बाद जनते हाँ, हमहू सुने है, हमहू डांटेन, बोलेन, बिगड़ेन, गएन चश्मा उश्मा खरीद के ले आएन, चार ठी कहन लगाए ले, न केहू का आवे दू, न कतो जाऊ, जाऊ जहाँ चश्मा लगाए के जाऊ। अबे तू गऊ ना, अबे तू मिलवत गया, फिर आई हियाँ। तो का हम कहे आवत गया, हम चला गए आधी रास्ता, तू अबे यहीं खड़ी है। तो तू फिर लौट आया। तू हियाँ मिलवा जिन, तू चुप मार के चला। चला अच्छा। जा, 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 जल्दी जा। न हो जा, जानती है, अब लड़कियों को पहिरा जा चश्मा सबका। चलो ठीक है। अब हम कुछ काम धंधा देख लिया है। और सबको पहिरा दू। ठीक है। तो भैया अरे नमस्ते, जय राम। भैया। तो भैया अरे वीडियो ना कैसन लाग? अच्छा लाग हुए हम जानते भैया, अब अच्छा लागा करे इसे वीडियो। बहुत अच्छा लाग। देखो का तू? हाँ। अबे तो बनाए चली आवत यहाँ। अरे तो जब अपनो सबका अच्छा लाग तो पब्लिक अच्छा लगबे करे। भैया वीडियो अच्छा लाग रे, बताए ध्यान दे जाए भैया, का बोला थे तुम हमार बोले। चैनलवा भैया लाइक और सरप्राइज करे जाए। अरे यार पहले बोले से एकला सरप्राइज ना करते भैया, सब्सक्राइब कहते हैं, बोलना पड़ते हैं, पुरानी आदमी है जानता है। वीडियो ना लाइक शेयर सब्सक्राइब किया जाए और आगे बढ़ाए रहा, अच्छा अच्छा भैया वीडियो बनाओ। लाइकियो देहे जावा करें, और लाइक थोड़ा कम मिलत है। हाँ भैया कमेंटो करा करिए, जौन मान ला गड़बड़ी दिखाए ओकर बताइए, सुधार करबे। सो जाए भैया, सो जाए भैया, अरे ताकि हम ड्राम डाल ले। तो हो यार भैया, ड्राम डाले बताओ ना, वो जौन आई फ्लू बीमारी चली है भैया। वायरस बहुत वायरस है, वायरस बहुत फैलता है भैया। इससे बचो, सब कोई चश्मा लगा के रखो। भैया सबको चश्मा लगावत जाए, ई बारे में एक वीडियो बना दी, सबको चेताए दी भैया। ये बीमारी जानता है बहुत खतरनाक है, एक एक गाँव में फैलता है, सबके होता है एक ओर से। बाकी जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय भारत ना, नहुक समझाए दे, ऐसे का खड़ा है, तू चश्मा ना लगा सकता है? चश्मा हमें लगा लेते, चल ले आई। रहन ना चश्मा भैया, कम रहन ना, एक ही नहुक दे दे होई, अब फिर हाल खरीद लेई है। और नहुक के एक ही चैनल है भैया, शायद टीम देहाती कॉमेडी। टीम देहाती कॉमेडी। भैया, टीम देहाती कॉमेडी है, एक नंबर कॉमेडी वीडियो बनवत हैं भैया। इनहू चैनल को तनी सपोर्ट करा, सब्सक्राइब करा भैया। फिर ऐसे आगे मिला जाए भैया, फिर वीडियो दूसरे वीडियो में फिर लाइक दिखावा। नमस्ते भैया। बाय बाय, टाटा।